रे, यक्कौ तो ना देखाई नाई पड़े। ओ भैया, भैया हो, यह करम, यह करम है इनका सबका। पता नहीं कहाँ सभे गायब है। ठीक है, ठीक है, तू सभे हम करी और तू सभे गायब रहो। प्रधानी लड़ाऊ, लड़ाऊ प्रधानी सभे। रुके रहो, रुके रहो तू सभे। अरे बाप, यह करम। नहीं निकले हो। आ? का बा बप्पा? का बर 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 किया हो? का बरबरात हो? अतरा देर से गोहराई थे, काहे नहीं निकले हो? हाँ? अतरा देर से गोहराई थे, काहे नहीं निकले हो? कौन आफत आइ गा बताओ? नहीं, का दिक्कत हुई है? दिन भर तू इधर उधर घूम घूम सबका प्रधान बनाऊ। कहूँ हियाँ बैठ, कहूँ हुआँ बैठ। हाँ, चुनाव लड़ाऊ। हम तुसे एको बार कहा तू जाओ सरसों काटो? बताओ कि हम तुसे कहा रहा कि तू जाओ हुआँ से मूरे झोल ढोए लेके आओ? बनाए ला, वही लोग कामे दिया है तोहने, जेकर साथे तू दिन भर घूमत हो। बिसुआ, बिसुआ बेच डारब, बेच डारब, कुछ ना राखब तोरे खातिर, कुछ ना राखब। तो जाओ लिख दियो, जाओ लिख दियो, जाओ, जाओ लिख दियो। बिसुआ, बिसुआ लिख दिया, जाओ लिख दियो। का का लिखबो? बिसुआ, बिसुआ लिख दिया है, डरौनी डरवावे लगे। डरवाओ। तोहरे यह बात से हम नहीं डराए वाले हैं। आँख देखावत हो तू हमका हो, हैं? ननकऊ, तू यही लायक होई गयो, तू हमका आँख देखावत हो। बर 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 किया है ये तो महीने से, एक वो सरसों का उठा लाया है, मार बरबरात है, मार बरबरात है, काहे बरबरात हो? सरसों हम काल्हिन से काटी थे, तब नाई देखाई पड़ियो। हम तुसे कहा तू बाझे रहो, काहे गयो काटे? आज जब गए ओका बाँध बाँध एक एक ठो लइके ना आए दादा, तो सब खेतवे में यहाँ सब नाश होइ जाई, खरखरान है एकदम। आय, तो तोका जाए के हमरे साथे हुआँ बोझ बंधावे के चाही कि बप्पा अकेले बाझा है। ई छोड़ के तू कहूँ हियाँ बैठा, कहूँ हुआँ बैठा, कहूँ उनके द्वारे, कहूँ उनके द्वारे, का करत हो? का करत हो? कोई बलावत है, कहूँ आवे जाए के, कोई द्वारे कह दी, चार बने आवत है, तो उनके लगे ना बैठी उठी, तोहार का मतलब है? दादा, प्रधान के बनी, चुनाव के लड़त है? तू सब यहाँ पर समय बर्बाद करत हो। अरे, देहका दी है, खाए देहका दी, होली हो। अगर कोई आवा है, बैठा है, या कहूँ हम निकरेन, दुकानी सुकानी गए या गाँव में निकरेन, खेते पाते के तरफ मान लो मन करी जाए, तो कोई ना कोई मिल जात है, झुंड खड़ी है। कहूँ यह गली में, कहूँ वह गली में, कहूँ वह गली में बैठ के दादा खेतों में पानी लेके नहीं गए, तनी कि बप्पा हुआँ प्यासे होइहैं। तो पानी लेके जाते हो? पानी नहीं मिला इनका। ये ऐसा ही देखी तो मनई मनई खाली झूठ बोलत है, सही के बोलत है। वो आया, उन्हों कहा था हम तुहका देइत है, वो आया हम तुहका देइत है, वो आया हम तोहरे साथे हन, झूठ बोलत है। हम कैसे झूठ बोलेंगे बताओ? मनई झूठ बोलते तो हम का करें? सबेरे सबेरे उठ के मनई देखी थे खाली झूठ बोलत है। हाँ, करिहे घंटी हलइहे, करिहे पूजा, लिहे लोटब जल जात है, प्रत्याशी सामने आवा, और देखे रहो भैया, चुनाव लड़ी थे, तैसे वहू झूठ बोल दीन। हाँ, तुहका वोट दियब, लिहे जात है जल चढ़ावे। जे झूठ बोलते थे, वह घाटे जाई, हमसे का मतलब है? ना हम कोई झूठ बोली थे, ना हम झूठे तसल्ली देई थे, ना हम कोई लड़ी थे, ना हम लड़वाई थे। अरे साफ साफ कह डारो कि काहे भैया अपन रुपया पैसा बर्बाद करता हो, अपन काम धंधा देखो, लड़कन बिटियन का पढ़ाई लिखाई देखो, अपन कार बाजार देखो। नहीं, जे 10-20 हजार जेब में बटुअर पाइस तेल लड़ीगा, तेल प्रधान बना था। और तू मिटा जात हो ननकऊ, मिट गया हो। बहुत बोले हो, बहुत बोले हो। अरे शांति रखो। जब तू लड़त नहीं हो तो मनई मनई द्वारे द्वारे काहे घूमत हो, पैकरमा काहे करत हो, बताओ। खेते नहीं पहुँचे, वह के खातिर अतरा बड़ा पहाड़ खड़ा कर दियो, अतरा बड़ा मामला बनाए दियो। अरे भैया, खेते में न जइहो, काम न करिहो, काम धंधा अपन न देखिहो, बाप के साथे लगिहो ना पुरनिया पर्यंत। रहे दो बप्पा, रहे दो, हाथ जोड़ी थे। हाँ, बहुत ज्यादा दुखड़ा न रो और बहुत ज्यादा परेशान न हो, ना अपना परेशान हो, ना हमका परेशान करो। ऐसा ही तो ये स्थिति है कि जो द्वारे अब नाक बात आई जाए, तो मनई यह गली झाँकत है, वह गली झाँकत है, कहूँ ऊपर से झाँकत है, नीचे झाँकत है, चार जन से पूछत है, "भैया, उनके द्वारे भीड़ लाग रही, क्या हुआ?" बताओ हाल, ना तो बात आवे तो मनई शंका धरे है कि कौनो वोटे मांगे आवा होई। ई हाल है। होत यही मेर है, जस तू बतावत हो। नहीं, हम तो नहीं करी थे, समाज में है यही मेर। ये शायद मने अपन काम धंधा छोड़े, यह सब करता है। नहीं, कम से कम हमका तो ना कहा, घर में तो बक्से रहा। प्रधानी का होई गए? अरे, जे लड़त है, ते लड़ता है, हियाँ मनई मनई लड़त है। मनई मनई लड़त। अरे ठीक है, जेका वोट दिहो, तेका दइ दिहो, जेका जितावे क मन मा धरे हो, जिताइ दिहो। समय काहे बर्बाद करो, काहे बर्बाद करो? बैठ बैठ परपंच कहि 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 दादा, परपंच कहि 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 महतारी बाप के जीव जराऊ, और तू का कह सकत हो? हम संझा जून सोचा रहा कि जाबे हम ढोवाई लेबे, अकेले गए हो ढोए लेके आए, अकेले काटे हो, हमसे पूछे हो, एको बार कहे हो? हाँ, पहले पूछियो ना, अचानक अपना जइहो शुरू हो जइहो, हम का करी थे, का नहीं करी थे, और ओकर बाद जब कह लिया हो तो ओकर बाद बैठ के बरबरइहो। 15 दिन से देखी थे, कौनो काम में नकचात रही हो तू बस। खतरा तिनका तू देत हो, पूरे परिवार का उठा लेत हो, ई कौन बात है? हम सोच लिहा ना ननकऊ कि तू यही मेर किहा हो और यहाँ अगर बड़कऊ रही तो दू जने सुन लियो, दू जने सुन लियो तू, हम आपन बिसुआ बिसुआ। हाँ, हम दोसरे दे दिया। जाओ लिख दियो जाए, लिख दियो जाए, जब तुमसे बिसुआ मांगे तो कहो मेहरी में दम होई तो कमाए खाए लेबे। दोसरे दे दिया, यह का तू जान लियो, पक्का कही था। हाँ, दोसरे दे दिया भैया, यह का जाने रहो। तू जाओ बैनामा कह दो, तब तो हम सेवा पानी करब, बाप हो हमार, लेकिन नाजायज ना लड़ो, नाजायज ना बोलो। कवन गलत कही थे हम? कवन गलत कही थे? बैनामा कह दिया तू, करियो बैनामा, करियो। अरे आज बोले लायक होई गयो तू, आज तू बोले लायक होई गयो। हाँ। हर बात पर एक बात, हम दोसरे लिख देबे, हम ई कह देबे, हम ऊ कह देबे। अरे जाओ, जाओ। हम कहूँ गए नहीं रहे, खाली भ्रम आए तोहार। हाँ, हम ये शायद कम वैसे निकली थे कि कहूँ ना कोई कोई बुलाए ले, कोई कहे भैया हियाँ आओ, झूठ बोले के परी, हाँ करे के परी, ऐसे नहीं घरे हम। हाँ भैया। ये जब देखो तब खाली हम हिन से लड़ी, हम हिन से बजी। हैं? अतरा बड़कौस नहीं बाजत हो, बड़कौस बाजत हो, बस सुनाई दिए हुए, हम नहीं सुनाई पाई थे अतरा, तो हमका सुनावत हो, तो हम कान लगाए सुनी थे। अरे धई तोरे असत पूतन का, पैदा होता है मरी के होता है तू। हाँ, तू हमसे जबान लड़ावत हो। घर छोड़ चले जाई का बप्पा? नहीं, बहुत बरबरानो तू। घर छोड़ काहो चले जाई? हे ननकऊ, जाओ, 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 अपने मेहरारू मुँह झाँको। शांति राखो, शांति राखो, और जुबान पर अपने लगाम राखो, बहुत बोलत हो। या मेहरारू मुँह झाँको या जे चुनाव लड़त है, तेहके मुँह झाँको। जाओ, जाओ भैया, जाओ। अरे ठीक है, हम स्वीकार करी थे, गलती भई हमसे, बरबराओ ना। अब कपड़ा लत्ता उतार के नहाए धोए लियो, कुछ खाए लियो। अब भाग, यही पाँव चले जाओ बप्पा, दोसरे के बैनामा कह आई कि तो हट जाओ हमरे आँखी के सामने, आँखी के सामने से हट जाओ। हम एठन से डोल जाई, चले जाई एठन से, बरबरा, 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 बरबरा। अपन गलती नहीं मानते और हमसे आया है, हाँ, मटका था। बरबरा।